शादी मत करना मम्मी, शादी जंजाल है। शादी मत करना मम्मी, शादी जंजाल है। पहला बुलावा ससुराल से ससुर जी का आया। पहला बुलावा ससुराल से ससुर जी का आया। ससुर से कह दो मम्मी, लड़की ननिहाल है। ससुर से कह दो मम्मी, लड़की ननिहाल है। शादी मत करना मम्मी, शादी जंजाल है। शादी मत करना मम्मी, शादी जंजाल है। दूसरा बुलावा ससुराल से जेठा जी का आया। दूसरा बुलावा ससुराल से जेठा जी का आया। जेठनी से कह दो मम्मी, लड़की बीमार है। जेठनी से कह दो मम्मी, लड़की बीमार है। शादी मत करना मम्मी, शादी जंजाल है। शादी मत करना मम्मी, शादी जंजाल है। सही कही हो बड़की जीजी। हे जीजी, जब से अपने सबका शादी होइ गवा, जान लिया अपने सबका जीव का जंजाल है बाय। हाँ हो जीजी, अपने सबका जिंदगी झंड होइ गया ही मा। हाँ रे ललकी, उहे तो हमहू कहत हई। हाँ हो जीजी, एकदम 100% सही कहत है जीजी। लिया दखिनही आइ गे। अरे दखिनहा बहिनी, कहाँ आज बहिरिया पारी हमारी वारी। अरे जीजी, तू जाने ना पायू, आज बड़ी तगड़ी खबर लेके आई है, जान लियो। आय, तगड़ी खबर? ऊ का बहिनी? अरे बड़की जीजी, चटकीला जीजी खेतवा में बहुत तगड़ा हरहा तैयार भवा बा। एकदम झुझुनी लदा बा, झुझुनी। बहु नीक लागत देखिया मा। हुरे दखिनही? हाँ, और का ललका जीजी, हमहू तो नाय पता रहा, हमहू नाय जानती रहन है। उ तो कलिया सुबेरवा हम गए रहन गोबर फेंके वही वरिया, अपने घुरावा मा। अरे जीजी, कलिया होली वोली खेले रहन तो हमार हाथ गोड़ बहुत पीरात रहा, कंडी वंडी नाय पादी पायन है, तो हम कहन लावा जाई घुरावा में ले जाई डाई दी। तो हम कहन लावा जाई वही घुरावा में फेंक दी गोबरा। तब उहे देखे चटकीला खेतवा में बहुत जोर बढ़िया हरहा फरा बाटे। अच्छा, मने चटकीला के हम हरहा तैयार होइ गवा बा। तब तो कहीं के सुनाए देखातिन यही बार। जानी हो बड़की जीजी, तब तो चटकीला वही खेतवा में रहबे करथिन दिन और रतिया। अब अपने घरे नाय देखातिन, खाली खाने खाए के ताए घरे आवत ही बस। चटकीला जीजी वही चनवा खेतवा में मचाना बनवाए लिहे हैं, वही मचनवा पर रहथिन हरदम। अब अपन चिरई उरई कौआ वौआ हड़ावा करथिन, और मनई से रखावा करथिन, तब तो नाय घर आवतिन। उहे खाली जब खाना खाए के रहे, नहाए धोए के रहे, तो चली अइहैं, नाहीं तब के फिर खाना वाना खाए के तब के फिर वहीं चली जाथिन खेतावे में। अरे नाही हो ललका जीजी, खाना वाना खाए के ताई ना चटकीला जीजी घर आए आवती। उहे मन का जौन बड़की बिटिया बा बसलुआ, उहे बेचारी खाना वाना बनाए वानाए के माज धोआई के, त खाना वाना ले जाए खेते में पहुँचाए आवत है, वहीं खाए लेथिन चटकीला। अरे मोरी मैया, ना तो केहू चनवा उखाड़ी ले जाए मन का। हाँ, तो और का ललका जीजी, कहिया नहीं खेते आवतीन। आ हे ललका जीजी, ई ना जानी वहीं टिबुलिया बा, टिबुलिया चलवाए के वहीं नहाए धोए लेथिन अपन। कपड़ा लत्ता वहीं ले जाए धरे हैं टिबुलिया पर, वहीं जौन मड़इया छवाए हैं। अरे मोरी मैया, एतनी मेहनत कइ डारती बा चटकीलिया, वही चना के पाछे। हाँ, तो और का बड़की जीजी, दिन और रतिया वही खेतवा में रहथिन चटकीला जीजी। अरे मोरी बहिनिया, आगी लाग है जाए। मान लिया दिना में रही लियाथिन, मुला ता रतिया कैसे रहती हुए चटकीलिया? खियते मा उहवा अकेला है। हाँ हो जीजी, हमारे बस का तो बात ही नाहीं ना, बिना मनसेधू के अकेला वही खेते में रही लिए। अरे जीजी, डर के मारे हमार वैसे चुरकी सोटा भवा रहा था, कहूँ बड़ैल वड़ैल आए गवा तब और कहूँ बड़ैलवा वड़ैलवा खदेरि ले, तब तो हमार वैसे आफत होइ जाए। भागियो ना पाओ वही रतिया में, देखावो ना करे कुछ। अरे तो ललका दखिनहा बहिनी जानी ना, चटकिलिया बड़ी डेंजरस है, अपने बा का डराए बड़ैल सड़ैल से। अरे नाही बड़की जीजी, डरात ही मनहु चटकीला हो, ऐसा नाही ना कि कुछ ना डराती। हे जीजी हे, जानती ना, बहुत बढ़िया दिमाग लगाए हैं चटकीला जीजी। हाँ, वो का दखिनही? हे बड़की जीजी, चटकीला जीजी कवन दिमाग लगाए हैं? पैरा का एक ठो बनाई ले हैं ऊढ़, और वही मा सलुआ के पापा के बूसट पहिराई दे हैं वही ऊढ़वा का। अरे दखिनही। हाँ ललका जीजी, और बुसटा उसटा पहिनाए रहथिन ना, तब के वही खेतवा में खड़ा कइ दियथिन दिना मा, और रतिया में ले जाके अपने लगा वलारी लियथिन वही खटियवा पे, मचनवा मा। अरे दखिनही, काम ते कहत। हाँ, फुरे कहत ही हो ललका जीजी, ले जाके अपने लगा वलारी लियथिन रतिया मा। अच्छा बहिनी, तब वही का जाने। हाँ हो जीजी, तब बतना डरातिन। उहे सलुआ के पापा वाला बुसटवा पहिराए के खड़ियाए दियथिन वही खेतवा मा। और बस जब सब देखाथिन, जानाथिन कि सलुआ के पापा हुए रखावत हैं, खड़ा होइके खेतवा मा। अरे मोरी बहिनी, तब तो जान लिया बड़ा बढ़िया दिमाग लगाई चटकीला जीजी। अच्छा बहिनी, त ई माजरा बा, ई दिमाग लगाए बा चटकीलिया। हाँ जीजी, अरे तुमसे का कही, इतना नीक हरहा भवा बा, इतना नीक हरहा भवा बा कि एकदम उखारे के चांस नाई मिलत बा हो जीजी, खाली बस। हाँ, नाई तो अबले हम कहिए ना उखार उखार के सपारी डारे होते ना। अरे जीजी, जब 24 घंटा चटकिलिया भाई खेतवा में रहत है, त कवन चांस मिले कि उखारी लाई? हाँ रे दखिनाही भतिया त ठीक है कहत है। हे बड़की जीजी हे, कौनो जुगाड़ लगावा जीजी, हमार होरहा खाए के बहुत मन कहत बा राम धे। अरे दखिनहा बहिनी, जब तोहार एतना ही होरहा खाए के मन कहत बा, त काहे ना एक आध बीघा चनवा बैठुआई लेती अपने में? अरे ललका जीजी, तुहूँ जैसे बात करती है, जैसे कहत है ना कि जैसे लागत बा हमरे 15-20 बीघा खेतवा धरा बा, जाए वही में 1 बीघा चनवा बैठुआई ली। अब वह 1 बीघा त खेत बाय हमरे, वही में लहसुन प्याज बैठाई, धनिया मटर बैठाई, आलू बैठाई कि चल 1 बीघा खाली चनवे बैठाई ली। हमरे 3-4 बीघा खेत हुआ था ना, तो हम 1 बीघा चना बुआई देत। हाँ, केहू का लखी तो थुआरा हम कि केहू हमका कहे तो चली हम चना बुआई। अरे दखिनहा बहिनी, तोहरे 1 बीघा खेत बा, हमरे तो 4-5 बीघा खेत बा, तब ना होरहा खाए के मिलत है। तुमसे बतावत है हो बहिनी, 5 बीघा खेत बा हमरे, मुला तो हमार बुढ़वा टूढ़वा जवन बाटे, कुल मा 4 बीघा में उहे खाली गन्ने बोआई दियत है, उहे 1 बीघा बचत है, वहमा गोहूँ रहत है। अरे त ललका जीजी, तहार बुढ़ऊ रुपया कमात है, रुपया, तब त गन्ना बुआवत है। अब भाई की तो गन्ना बोए के पैसा कमाए, और की तो तोहरे सब की तो होरहा और चना बैठावे। हाँ, दखिनहा तू ज्यादा दिमाग लगावत हो, ज्यादा जानत हो तू। अच्छा ए बहिनी, अब चुपाई मार, अब झगड़ा ना करत जाए। हाँ, बातिन बात में जवन लड़ाई लागी दोनों जनी। अच्छा ई बताओ तोहरे दोनों जनी, पूरे तोहरे सबके होरहवा खाए के मन कहत बा कि नाहीं? अरे जीजी, यहूँ फुरे और झूठे वाली बात ही बाटे। अरे राम धे जीजी, कहत ही हमार बहुत जोर मन कहत बा, बहुत जोर मन कहत बा होरहा खाए का। हाँ हो जीजी, हमारा। अच्छा ठीक बा, जब सबके होरहा खाए के मन कहत बा, त हम एक जुगाड़ बतावत है, तब चांस मिले उखाड़े का। ए हमार जीजी, कवन जुगाड़ है जीजी? तोहरे दुइ जनी एक काम करा, चटकिलिया के नंबर तो तोहरे सब जनबे करत हो कि नाहीं जानते हो? हाँ हाँ जीजी, काहे जे जानी थी नंबर अब चटकीला जीजी के। त एक काम करा, दोनों जनी पड़ोस भरे में जा देख लिया, केहू का मोबाइल मिला तो नंबर जानती हैं, वह नंबर डायल कर लिया। हाँ, अपने अपने मोबाइल से फोन न लगाए, ना तो चटकिलिया जान जाए। हाँ हाँ जीजी, हाँ ठीक बा। त ठीक बा, हम जात ही चटकिलिया किहाँ, हो केहू का मोबाइल लाई के चटकिलिया के लगे फोन लगावा, और ये समियर आवाज बदल के बोलियो ना कि चटकिलिया के एकदम तिनको शंका ना होए कि हाँ ललकी दखिनाही होए। चटकिलिया के लगा फोन लगाए के कहि दिहु कि तोहरे नैहरे से बोलत ही है, और तहार माई बहुत जोर बीमारी है, अगर मने देखे वेखे के होए तो चली आवा हाली से। बताए दिहु कि तहार माई अस्पताल में भर्ती ही है, बहुत सीरियस ही है, जल्दी से चली आवा देखे वेखे की ताई। ये बड़की जीजी बहुत बढ़िया जुगाड़ लगाई, बहुत सही कहती है। हाँ ठीक बा जीजी, ठीक बा, तू चला चटकिलिया के यहाँ जाओ, हमारे सब अब यहीं है, अब फोन लगाई थी। हे जीजी हे, उतैली करा, जा तू चटकिलिया के यहाँ पहुँचाओ, अब हमारे सब यहीं फोन लगावत है। हाँ हाँ, हम चलत हई, इहे एक बढ़िया जुगाड़ बाटे। चटकिलिया चली जाए नैहरे अपने माई के देखे, और यहाँ अपने सब एक एक झउआ चना उखाड़ी लिया जाए। हाँ बड़की जीजी, हाँ सही कहियो। ठीक बा, तो हम जात हई, अब तोहरे दू जनी फोन करी तुरंत आए। हाँ जीजी, हाँ जा जा, अब हमारे सब फोन लगावत हई। हे ललका जीजी हे, चला मनई पुतई काका वाली मोबाइलिया मांग लिया जाए, वही से लगावा जाए फोनवा। हाँ दखिनाही, हाँ पुतई काका से मांगत है, तुरंत दई हम मोबाइल। हाँ तो ललका जीजी चला। हाँ चल दखिनाही चल। अरे मोरे माई रे, चटकिलिया के बिटिया तहीं चनवा खेतवा में बैठी बा। ये बहिनी चना खाए के बा, त कौनो ना कौनो दिमाग त लगवहिन का पारे, कौनो बढ़िया जुगाड़ लगाई। अरे मोरे मैया हो, गजब होइगा। अरे मोरे मैया, ऐसे दुख केहू के ना आवे। अरे का है गो बड़की अम्मा, काहे रोवत है? अरे सालू बहिनी, तोहार नानी बहुत जोर बीमारी है, बहुत सीरियस है, उनके बचे कौनो उम्मीद ना है, अस्पताल में भर्ती है बहिनी। अरे मोरे मैया। अरे सालू बहिनी, तोहार माई अबहीं सुनिन जैसन तैसन भाग के गइन तोहरे नानी खिया। अरे मोरे मैया, अब का हुए? अरे काकी, ये तू का कहती है? फुरे कहती है? हाँ? अरे हाँ सालू बिटिया, हाँ, तोहर माई अबहीं रोते रोते गइन भागत तोहरे नानी खिया। अरे काकी, अबहीं तो हमार अम्मी गइन खाना खाए घरा। हम कहेन जा हाली से खाना वाना खाए के आवा, तो वही लागे हम जाई घरे बर्तन वर्तन मांजी सही। अरे सालू बिटिया, त कहत है ना माई पहले से पता रहा है, ऐसन ऐसन दशा होई गवा बाय। तोहर माई बेचारो खाना वाना लइके बैठी रहिन दुआरी पे खाना खाए, तैसन फोन आवा है, एक्को कवर मुंह में गवा नाई रहा खाना। तोहरे नानी खिया से फोन आवा, तोहर नानी बहुत जोर बीमारी है, बहुत सीरियस ये है, बचे कौनो उम्मीद नाई ना बहिनी। चटकिलिया बेचारी खाना वाना सब छोड़ के चली गई, रोते रोते तोहरे नानी खिया। खाना वाना बेचारी कुछ ना खाई, तो वैसे चली गई। अरे मोरे माई हो, अब का हुए? अरे हमार नानी। अरे सालू बिटिया, तू काहे रोए लागी बहिनी? तू ना रोवा, हम हई ना। जाने बिटिया, चिंता करे जरूरत ना है ना तुहे। एक काम करा बहिनी, जा खाना वाना तू खाए आवा घरे, अब बर्तन वर्तन मांज लियो, झाड़ू पोछा लगा लियो, तो वही लागे खेते आयु। तब तक तहार चना हम यहीं रखावत हई ना। अब तहार माई नानी खिया चली गई है, अब कौनो पता नहीं ना कब आवे कब नाई। तबले तू का यहीं खेतवा में रहबू? जा बहिनी जा, तू बर्तन वर्तन मांज आवा, तबले हम तहार चना रखावत हई यहीं खेते में। अब जब तहार मम्मी चली आई है तोहरे नानी खिया से, तब वही लागे हम अपने घरे चली जाब, ठीक बा? देबा बर्तन वर्तन। धन्यवाद दिए चली रहिन हमका, धन्यवाद। आ धन्यवाद हम तोहिन का दी। अरे या ललकी, दखिनैया, या ललकी। हाँ जीजी, हाँ, आइ गएन, हमरे सब आइ गएन। का भा बड़की जीजी, केहू देखात नाई ना खेतवा मा, उनका बिटिया नाई ना। अरे बहिनी, चटकीलिया अपने बिटिया का बैठाइ के गई सलुआ का। हाँ जीजी, हाँ, और का, लेकिन हम दिमाग लगाए लग गए तब। अरे जीजी, कवन दिमाग लगाई जीजी? अरे सलुआ बेचारी रुआवे लागे जैसे बकरे नानी के बताए कि बीमारी है। हाँ जीजी, हम कहन जा बहिनी खाना वाना खाए आवा, बर्तन वर्तन माज आवा, झाड़ू पोछा लगाए आवा, तब तक हम तहार चनवा रखावत ही। अरे जीजी, रखावत ही कि उखाड़त ही चराई के। तब बेचारी कौनो खन मनायन दनायन, कहन जा बे काम करके आयु, जब तहार माई चली गई है तब वही लागे हम अपने घरे लौटी जाब। अरे बड़की दीदी, गजब दिमाग लगाई मुला। अच्छा ये बहिनी, अब ये बतलावे ना करा, चला हाली हाली उखाड़ी लिया चना मना, नहीं तो अब्बा केहू आ जाए तो फिर हो जाए मामला फुस। हाँ जीजी हाँ, चला दना दना उखाड़ लिया जा कुल हाली हाली। अरे हमारी मैया, केतना बढ़िया बढ़िया, केतना नीक चना फरा बाटे। अरे हमार जीजी एकदम झुझुनी लदी बा, झुझुनी। अरे ललका जीजी, हम तो एतना बढ़िया होरहा कब्बो कहूँ देखे ना रहन, जिंदगी में पहली बार देखत हई हो जीजी। हाँ? अरे उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए, चला चटकिलिया कै होरहा उखाड़ लिया जाए। उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए, चला चटकीला जीजी कै होरहा उखाड़ लिया जाए। अरे छोल छोल निमोना बनाए लिया जाए, चला चटकीला कै होरहा उखाड़ लिया जाए। अरे छील छील निमोना बनाए लिया जाए, चला चटकीला कै होरहा उखाड़ लिया जाए। हे बड़की दीदी हे, तू उखाड़ी भाई कि नाई? हम तो उखाड़ लिहन एकले हना। अरे रुक जा तू बहिनी, हमहू उखाड़ ली थोड़ी के। लिया जीजी, हमहू उखाड़ी लिहन। हे बड़की दीदी, जब सब जनी उखाड़ी ले हुआ तो चला हियां से जल्दी से 9-2-11 होइ जावा जाए, ना तो कहूँ चटकीला जीजी आ जाइहैं तो होइ जाए। हाँ ललका जीजी सही कहत है, चला भाग लिया जाए हाली से उखाड़ उखाड़ के। अरे रुक जा तू बहिनी, एतना नीक नीक चना भवा बाटे, एकदम लालच लागत बा, वैसे छोड़ाहिन का नाई मन कहत बा। रह जा तीन चीज और उखाड़ी ली, तब वही लागे चला जाए। अरे कम से कम चार पाँच लेहना तो उखरबे करबा बढ़िया हुचा हुच। हाँ? हाँ, नाही ता चला जाए बढ़िया छील के नमूना उमूना बनावा जाए, आ भूज लिया जाए, होरहा खावा जाए बढ़िया, आ कचालू घुघरी बनाई लिया जाए। कम से कम 4-5 दिन का जुगाड़ तो आज कई लिया जाए। जा हो बड़की जीजी, कतना ज्यादा हाँ ना फैलावा जा जीजी, रहई दिया। अरे भगती हो बहिनी, हाँ नाही ता अच्छा चरिए का दिया तो नीक कई लिया, हाँ। अरे जीजी, वो बात ही नाई ना, लेकिन कहूँ दूसरे में तीसर ना हुए लागा, यार हमारे सब डरावा जाता बाय। हाँ, और बस कौनो बात ही ना ना जीजी। या ललका जीजी, हम तो कही चला अपने सब भाग ही चला जाए, नहीं बड़की जीजी को उखाड़ा ही दिया, हाँ नहीं ता बहुत हा हा फैलावत ही जीजी। अरे वाह, अरे मोरी मैया रे, एतना नीक नीक चना बाय, गजब। या बड़की जीजी, अब हमारे सब जावा जात बा यार, तू ही उखाड़ा, हमारे सबके भरे को हाई जावा। हाँ जीजी, जब तू ढेर कुल्ले उखाड़ी लियो, तब वही लागे आयो, तब तक हमारे सब चलत हई। हाँ जीजी, हमारे सब जात है, तू यहीं उखाड़ा। ओही रे मोरी मैया, देखा इनके सब जनी भागी हैं एतना तेज। देखा इनके दुई जनी का, हमका छोड़ के भागी हैं दुई जनी अपना। अरे तो जीजी का करा जाए, तोहार पेट ही ना भरता बाटे कि अब चली उखाड़ के लेके चली जाए दन्ना से। तोका हा हा परा बा, ढेर कुल्ले उखरबू तू। हाँ जीजी, हमारे सब कब्बे से कहत है, "जीजी चला, जीजी चला।" आ तू उखाड़े से मानती ना यहाँ, उखाड़े जाती है, उखाड़े जाती है। हे जीजी, हे हमारे सबका तो होएगा बा भाई, हमारे सब जात है, तू ही उखाड़ा काया। हाँ, ना तो कहूँ चटकीला जीजी आ जाइहैं तो हम भदारा उतारी रही है अब हमारे सबका। अरे बहिनी रह जा, हमहू उखाड़ी ले है, रह जा। नाही जीजी, नाही, हमारे सब जात है, तू उखाड़ा। और ढेर कुल्ले उखाड़ ले, चार पाँच लेहना।